ऐसे कैसे ससुर लगवाई देता ही। ओकरे बाद अब की बेरन से रहना डाउ, अब की परतिन पर रहे, चपवाओ बेंगा सबके। भात बहुत पेलत है ना, अब खिवाओ सारन के, चाहे खाए चाहे मर जाए खाए बिना। ए लाल बहादुरा, शेर बहादुरा, दोपहरो सोते ही है रे। इन्हन सारन देखा, अबहीं तक दोपहर ले सोते ही है। ए लाल बहादुरा, लाल बहादुरा, चल जल्दी खेत में चल। का बाबू, सबेरे होई के चिड़ै कि ना चिड़ै लागा? ये तोहका ये दोपहर बाद 9 बज गए हैं। हम कब से गोरू बछरू कुल कोयर पानी के आवत ही, तू ससुर सोते ही आवे। उठ, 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 जल्दी उठ, उठ। अबे बाबू, हम उठब, उठब ना, हम कहता हूँ, अबे इतना सबेरे जाब ना, बताइ देता ही। उठा ना, तो ये गणिम डाल दे डंडो। कहाँ शेर बहादुर का? वही घर में होए, घर में। वो ससुर का ना, ना सुनते ही ना, तू ही सुने। दोनों मिले चल जल्दी खेत में, चल जल्दी से। उनका इतना बुलाऊ बा, हम पहले आ जाबा उठावे। एक काम करे, ओका बुलाओ, ओका बुलाओ, तू चला, दोनों जने चला। जा बाबू, तू बुलावा, हरदम और फोने में हरदम चपका रहते ना, और उनका ना बुलाओ, तो पहले जा उनका बुला के लाओ, तब हम चलम ना, ना उनका सारा मोबाइल ये कूच के बहाई देबे और तू कूच के बहाई देबे। दोनों जने जल्दी चला खेते में, समझा? तहीं चल मुँह धोई ले, तहूँ चल, हम बुला के लेके आवत है। हाँ, जा बुला के लावा, हम मुँह धोई लेते, जा। चल, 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 जल्दी कर, और बेरन उखाड़े के लगावे के, पानी भर के आई, पूरा बहात हो दूसरे खेते में। चल, चल, जल्दी चल। ओकर जगह क्या है सार, फिर देखा, देखा, ये संगुहान में गिरे जा रहे झूल के, इनका ससुर के रुका मैं गाड़ी में दे। इनका ससुर के देखा, लाल बहादुर है? अरे बाबू, उठ, उठ, उठ। भाग, भाग। क्या ससुरन के जगावत रहा इसे। रात भर सोई है, तब सारे काम ना नींद ना पूरी होए। बे, ओनाहू सारे मारे दुई तीन डंडा ना, उठ के ओ भागी ही अब। बिने मारे ये सब ठीक ही है नहीं। के है सुबह वही खाए बाटे? हेलो, का करी, सोवत आई और का करी? अरे तो उठब तब फोन करब कि सुबह तोका फोन ही कइ दिया भाई। हाँ, जानत हऊ 10 बजे सोई उठी थे, तो पता बा, तब 10 बजे के बाद फोन लगाओ क्या? और बताओ आगे। ठीक बा। हाँ, का करत हऊ? अरे बचा रहा, घाम वाम बहुत होत बाटे। का बा? अरे मोर चकरिया गया, हम पानी में गिरू जाबू। नाही, चक्कर ना आए, खाई थोड़ी ना, 8 बजे थोड़ा, थोड़ा सोवत है। चला ठीक, के के कब लगावे? के के बा, मम्मी उम्मी आई सब। हाँ, का दीदू के हैं का? देखा सार, फोन में बरबरात बाटे। अबे कहते ही रहा, उ कौनो देखा, बड़का भाई ये एकदम फोन में बतियाते हुई हैं। सही बात बतिये, देखी ससुर काऊ काऊ बतियात हैं, कैसी बतियात सार आज। ये घरे आई? हाँ। का बियाहवा के तुरा मारी जात का कौनो? बियाहवा तो होबे करे, अगले साल होए। बस बियाहे भी नहीं दुबरान। इनका बतावा, बेरन झुरात बा। पानी सारा ओवर होइके दूसरे खेत में चला जात बा। उ साला वहीं सोवत बा, यहीं सोवत बा। इनका सब बिने डंडा कहीं मारे, कहीं न 9 बजत है, सारन खाए ली हैं, 8 ही बजे सोवत हैं। इनका बतावा, इनका बताएंगे। हाँ, हाँ। चला ठीक बाटे। तो बस ससुर बतिया। हाँ। ए शेर बहादुर, शेर बहादुर। हाँ बाबू। सुन नहीं के, अरे कब्बे से बुलावत है, बहरे 10 आखर चलात रहे हम। अरे तबे सोते जे हम। सोवत रहा है। और का करी? ई फोनवा में का वजर करता है? का सारे के मोबाइल ये हम अरे, फोड़ डाउ। मामा फोन के रहन, मामा। मामा फोन के रहन? हाँ। का अरे, तब के बियाहे सियाहे वाली बात होत रही। अरे, कहाँ बियाह करबा? एक लड़की देखे रहन, वही पूछत रहन, बियाह करबा? हम कहे, "ना, अभी नहीं करबे।" अबे बियाह सियाह ना हो, उनका बताए, जो लड़की देखे ना, उसे रोके रही है। पहले हमार चला धान लगाओ, पहले तो पूरा बेरन झुरात बा, साला पानी ओवर हो गया। तू ये सोवत आ, वो ये सोवत बा। लाल बहादुर कहाँ गए? वही गाड़ बाइक सोवत बा, मारे भाई, मुँह से धो, जल्दी चला, तू मुँह धो, चला जल्दी। चलो ठीक बा, चलो। चल, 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 चला, जल्दी चला, बेरन लगवाओ, चला। चला। चला, आवत है, चला। आवा जिन, फेर सोवइ लगबा। चल, ई पहले आगे तई चल। चला, अच्छा। चल, चल। अच्छा, अरे, हमका चूतिया बनाए रही। आगे चल, फिर गाँड़ बाज सोच गई। चल बहादुर, अबे बरसई करता है? हाँ? हाँ, बरस करता ही, दतुइन करता ही। बाबू काउ कहत रहन? काउ कहत रहन काउ? जा बेरन लगावे। तू काउ करबा? अरे राजू, पढ़ाई वढ़ाई न जाब। तू जा, आज बेरन लगाई ले, आज हम जाता ही सुल्तानपुर, जानता कौन काम बाटे, आज बेरन जा तू लगाई ले, आज पढ़ाई रह जाए के, ठीक बा? आज तू बेरन लगाई ले, आज हमार जानता गुरुजी बुलावत हन कहिए से। अरे हमार काम इम्पोर्टेंट है, तार काम, ये बतावा। मान ला एक दिन पढ़ी जावत, कौन दिक्कत ना हो जाए, लेकिन अगर सुल्तानपुर में हमार काम गड़बड़ा जाए तो नौकरी हमार चली जाए हाथ से, समझा करा। अरे तार नौकरी चली जाए और जौन गुरुजी हमें मारिहैं, मारिहैं, आज कई दिन से ना जात ही पढ़ाई। एक काम करा, हम गुरुजी से बतिया ले, बात जा बेरन लगवा ले बाबू साथे, ठीक बा? हम ना जाब बस। तू ना जाबा? ना जा, अपन लगवावा। तू जा, पढ़ाई रह जाए के, तू बेरन जा लगवा ले, हम उनका जाए दे। हम ना जाने कुछ, तू जा, बाबू तोका बोला के लाई यान, हम कहें तू जा पढ़ाई। अरे यार, सुन, समझता ना है तू। कौनो बात। इन्हें सारे हरदम करवाई की करें। बतावा, कब से कहत ही, चल बेरन लगा के इन्हन दोनों बरबरात हैं सारे। इनका सारे को का, अब ये मार खदेरे के पड़े, तबही सारे सुधरिहैं इन्हन, जइहैं। जान लाल बहादुर, तू जा, आज धान लगवाई ले। कहत ही हम ना जाब, आज जाते पर। यार, ये मनता ना, ना ठीक लागत ही। आज जाके ना कह सकता। अरे सरवा। ए, बाबू गिरे, बाबू गिरे। का ससुर उठी, कब बस चलात ही, देखत ही, बर, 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 तू सब मचाया ससुर, ये ठेई लग गिरी, एका जानता सारे हम आँख हो खोलाए ही, सही देख नहीं पाई, तो ना चल बेरन लगवाई ले। तब आँख खोलाया तो दिखाई चाहिए। अरे तो मतलब इतना क्लियर ना दिखाई, बेकार घाम हो जात, कम हो जात है, मतलब थोड़ा साफ तो कम कहाँ तू टहरता या तो का आराम से बैठे चाहिए। ससुर नहीं कि ये डंडो देखता ना, गड़िया में डाल के बैठे। तोरे नहीं ऐसा नहीं आवत बा, जब हम सही बैठे ही रहबे, के धनवा लगवाए। धनवा जानता है, इनका लिया के जा। हम जाते सुल्तानपुर, कौन काम बा, इनका जा लिया के लगवाई ले। बाबू हो, हम जाते पढ़ाई, हम धान और ना लगावे ना, इनके लिए जा। अब वो पढ़ाई जाते हैं, तू का करबा? देख ल बाबू, हमार इम्पोर्टेंट काम बाटे सुल्तानपुर, हमार नौकरी वाला था फार्म गड़बड़ाई बाटे, ओकर जात भरब। ले बाबू, कब हम पढ़ाई जमाइए नहीं आए, नौकरी का आदमी कहाँ पावत है? तू देख रहा है, इतना दिन पढ़े हैं? क्या दे, दोनों मिले कर बैठिंग करबे, खाबे उबे ने, तब कौनो के लगवाए धनवा, तो गेहूं, चाउर कुछ नहीं मिले। एक काम कर बाबू, तू मनई लगवाए के लगा ले धान। अरे सरवा, अच्छा, हम जैसे मनइये लगाओ, पैसवा के दे तब? पैसवा बाबू तू दिया और के दे? अरे राजू, हम सोचे तीनों जने यही यार, कुल पैसे वैसे बचाए लेबे, आराम से लगाए लेबे। अब ये ताई, अब ये पढ़ाई जाता है, हमार काम, इम्पोर्टेंट काम आवे के वहीं जाए के, जाइन पड़े। 5 बीघा खेत में ससुर कानो कैसे लगवाए ले, जब हम तो कुल पैसो बचाए ले जब। अरे पैसो बचाए के चक्कर में रहबा तो हमार नौकरी चली जाए हाथ से। अच्छा एक काम करा, मनई उनई मिलत नहीं, जाते कैसे हेर हार के लगवाउब हम, ठीक बा? हाँ, मनई अगर मिलत होए, लगवाए ले, ना तो हम 10 रोज के बाद खलियाबे, तब चलब लगाओ। अरे हाँ, 10 दिन ससुर कुल बेरन झुराई जे, तोने रहे ऐसे तोरे चक्कर में रहबे, हम परेशान हो जाब, जाते हम मनई हेर ओर लगाओ। सब कैसे ससुर लगवाए देता ही, ओकरे बाद अब की बेरन से ना डाउ, अब की परतिन पर रहे, चपवाओ बेंगा सबके, भात बहुत पेलत है ना, अब खिवाओ सारे के, चाहे खाए चाहे मर जाए खाए भी। नमो तस्य भगवतो अरहतो सर्वा संबुद्धस्य। विवाह 14 जून और 16 के विदाई और 15 खियाई। सुनो बेटवा, लाल बहादुर, शेर बहादुर, मनई मिल गए हैं, ठीक बा? अब चलता ही, मनई मिल गए हैं, अब तू सब कुछ करे के नाहीं ने, सिर्फ चला तू सब मेड़ी बनाई दिए, मेड़ बांध दिए, बाकी पानी बढ़िया लग जाए, ओमे बेरन लागे, मनई आवत ही बेरन लगे ही, ठीक बा? देखा बाबू, हम इम्पोर्टेंट काम करता ही, हम अब चल ना पाओ बेरन लगावे। देखा अगर वो खाली होए, आज पढ़े ना जाए तो कल ही आ गया। ससुर, तू हमरे सामने अंग्रेजी पेलत हा? और इम्पोर्टेंट काम हरदम ही चापे रहे, हरदम चापे रहा, तो और इम्पोर्टेंट काम खत्म ही ना होते। अरे लाल बहादुर, का बाबू? ई के करने होता अरे? राम सजीवन खिया के। कई तारीख का है? 14 के और 15, 16 के। अरे राजू, इनका ही बरसतवा में फाने के रहा अभी, या? अरे बाबू, बरसतवा में कई दिन भिजिहे ही सब, और का? जा, कौनो बात नहीं, नहीं, 14 का नहीं, 14 के चला जा भाई। ए, कुल छोड़ा जाए दे, ई बतावा, एक काम करा, तू चल हमरे संगे मेड़ी बान्हाई दिया। मनई मिले हैं, मनई मिले हैं। मनई मिल गए? और भैया ना चलता है, शेर बहादुर? ओ तो ससुर चार अक्षर का पढ़ लेहेन, अंग्रेजी हमसे पेलत है। हमारे लड़कियां हमारे से अंग्रेजी पेलत है। तू चला, तुम चला, पहले काम करवाओ। चला बाबू, हम चलता ही, हमारे एक दिन की पढ़ाई नुकसान हो जाए, लेकिन हम चलता ही बनवा। अरे चला, एक दिन बिने कौनो दिक्कत नहीं आई ने, तू कलेक्टर ना बन जावा। आवा चला, चल चला, उठो उठो जल्दी चला। ई बाबू, ई कैसे, कैसे उकाय बा? उ खींचे, पाला खींचे। पाला ना खींचे बे, ऐसे जैसे यार मेरी ये गई नहीं आई, नहीं, ऐसे ट्रैक्टर हो नहीं आई। हाँ। ऐसे ऐसे बांध बस। कैसे जोताया है बाबू, ई? कैसे जोताया है? अरे यार, कम पैसा दे रहे, निक बेकार जोत देब, ओसी कौनो दिक्कत नहीं आई ने। मेड़िया बनाई दे, बना बका जैसे ने, पनिया बोर उठे, मनइयन वैसे खोच दे, कौनो दिक्कत नहीं आई ने। जैसे हमन हर चलान ना, ये कुल चक्का ही नचाए हैं। अरे, तू धार बाड़ी होत है, इसे सारे करबई करत है। हाँ। चला, चला, बनाओ, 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 बनाओ। अरे मुरी राम रे, बड़ी गर्मी परत बा। बाबू, तहार मनइयो ना भाई, ना आई आन, 10 बज गए। हाँ रे, 10 तो बज गए। अरे सारन कहे रहे 9 बजे चला भैया, 9 बजे हम फाट पे रहता है। हाँ, सारन काज नहीं कहाँ रह गया। जा बाबू, तू बोला के लावा, हम एका कुल बनाई देता ही। जा, जा तू। अच्छा ठीक है, तू बांधे रहा। हाँ। चार मेड़ी बे एक कंप्लीट करा, हम तुरंत ही सारन लिए का होता ही। जा भर से हम बांध देता ही। ना साला गरमत। बे छिनारी फरुआ सरुआ गांड मरावे जाए। मनई बोलाए हन 9 बजे के, बज गई 11। अब काज नहीं कबइये हम आऊ जात है। अरे लाल बहादुर कहाँ गो? सरवा, ये तो साले मनई उड़िवाई ले हैं और ये साला फरुआ धई के चला गए हैं। फरुआ देखा बहाई गए हैं, चला गए ना मेड़िए बयाने से। ये तो मनई सारे काम में गए, पता लागो उन्हन कहूँ वहीं चला गए, कहूँ वहीं गए। अच्छा, छिनारी अपनी गाड़ी में जाए सारे के। इन्हें सारे कौनो काम ही नहीं करिए। अब जाते अब घर इन्हन के मार मार लिया क्या हुआ। अरे छिनारी कितना गर्मी बाटे। ससुर नहीं क्या तू यही वाला रही है? का करी, इतना गरमत रही। तू तो हमहू ज्यादा पुरनिया हो गया, तो कत गरमता रहे, आई कोला ये है। का बाबू, मनइये ना है तार? मनइये सारे तोरी गाड़ी में जाए। सारे मनई ना आई, आ गए तो वो सारे यहाँ वार भाग गए, और तू देखा तई फरुआ कुछ को मेने आए बाहर तो भाग गया, यही वाला ये है। इतना गरमत बाटे। लग बाबू धनो, लग गए? हाँ, लग गए, लग गए। लग गए, चला चाप लिए। एकदम बढ़िया लग गए बाटे, तू चला खाया, भाई, हो गया, फायदा हो जाए। का भा? आए सारन मनई के रन मनई नहीं आए, इनका ससुर कहे बान्हे मेर, एक बान्हे तो भाग जाए ना, फरुआ बहाई के। मनइये कह रहा था, मनइये ना आए हैं। का उ घामे में गए, कुल मिले घरे घरे सारे सहेजे रहन, लेकिन काम ना, ई जो नहीं चला गए, काज नहीं क्या है? तोरे कहे कबो बुन गए, तोरे कहे कौन आए? सारे सौरू बाटे कौन आए? आए हमारा सौरू गड़बड़, तू बहुत बात व्यवहार बनाया, तो ही जाए हेल लेवा। अगर हम कहे होइत, एक आखर कहे होइत मनई ने, तुरंत जाके लगाई देते। हाँ, लेकिन तू कान कैसे कहा, कौन आया है? जा, जा, तब हेर के लावा। अरे, तो फुर्सत होते जब न कहे होइत, ले आवे के गए होइत। अरे, तो अब एक काम करा, जब नाई मनई है, चला, तू ही सब लगवावा। हम बाबू कौनो काम करत रहे, तो तू आए कि मैं और कह रहा था, यही करे, वो करे बाटे। अड़ेंगे, डायर आवा एक एक से। एक काम करा, जा मनई हेर के दई दे, जिन लगवावे जा। जा, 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 देखा तोहिन बात व्यवहार बनाए, आ जा, देख का बा। चला ठीक, तुसी मनई ना मिले ना, देखा हम एक ही आखर काम ना, सब आज फाट पड़ी हैं, तुरंत ही लगाव शुरू कर देंगे। ए बाबू, एनसी कुछ ना मिली, इनका जिन भेजा, वो चुहाड़ा हेर के लाई है बस। अरे कौनो भी लावे, धावा लागे के जरूरत बा। जा, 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 जा। अरे तोहन मारे पीट करबे। तो जा। तू जा ले आवा, ले के आवा। अरे, हम बनाए होत ना, अब ले काज नहीं किए, जने उठा ले आई होत। बोल जिन, बोल जिन। बात व्यवहार बनाया था उसे, तो बात व्यवहार बनाया जो नहीं। बनाए आए। जा, जा तो बुला के ले आओ। अब हैं, दोनों जने डंडवे कई मारब, झगड़ा कई ले जाओ। पहले तई जल्दी जाओ। जा, जा, जा। अब जा देखा मनई के हाँ, मारी जा, दे, जा। हाँ, हाँ, जा। जा। वो बड़ा बड़को व्यवहार बनाए होए, तू तो राउ छोट के आजकल लड़ाई लागत है। व्यवहार ना कुल बनाए है ना भाई, यो ना तोहरी नहीं फंसवाई जाई, बस। मैं देख ठूंस दिए भाई से। बैठा रहा अब। चला काम करा अपन दूसर। भर, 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 जल्दी भर। देखा बाबू, मनई मिल गए हैं, 9 बजे आ जाएंगे। चला पहले मेड़ी बनाई ले हम पूरा। मनई मिल गए? मनई मिल गए हैं और पानी पूरा खोल दे, एकदम बूड़ जाए। जानता है, मनई मिल गए हैं, 9 बजे आ जाएंगे। ये जाना हो लाल बहादुर, तू खिमटाऊ बनाई दे, मनइया नहीं ने, खिमटाऊ बनाए रहा, आवे तुरंते उनका लेके ला खियाई दी। राजू, काल एक चना भे ही, टेंशन ना है, चना भे दे, घुघरी बनवाई दे भाई, ओकरे बाद 50 ठे समोसा मंगवाई देते। हाँ, बस, बस, बस। नहीं? उतन चाहबे करी, कुल मिला के 10 मनई आवत, 10 मनई आवत, मनई पूरा भर से लगाई देंगे। चला, ठीक बा, ठीक बा, एक काम करा, एक धरा। चलो, फरुआ ला, फरुआ ला, चला। जल्दी करा, जल्दी करा। सामान लाई ले, फरुआ लेके आ, चलता ही हम खेते में तले पानी काट देबा। चला, चला, ठीक, भर रहा। हाँ, तो ही। आवा, आवा। लाल बहादुर। हाँ बाबू। इसे बांध दिया, बढ़िया से बांध है। करे ए शेर बहादुर, ई का लेके आई है तई? फरुआ आई? अरे बाबू, पगला रहा, फरुआ ना होई, ऐसी घास लेके आ जाता, घास। तो भाई सारी हरदम पढ़त रहा था, एक एक टेक्नोलॉजी निकारत रहा था, अपने हाथे से बनाए भी है। चल, चल, ठीक बा, घास बीने रहो, मनई आवत है, फटाफट बांधे रहा, जल्दी जल्दी बांधे रहा। जाए देखिए हम बेरनिया का कह दे खेतों में उठा ले। बेरनिया देख रहा, पानी पूरा एकदम भर दा, भर रहा। देखा। अरे गोड़वा चाप देबा का राजू? अरे, ओरिया, ओरिया करा। घसिया ये ज्यादा बा, घसिन खिया दे। एक काम कर, यही बतावा, कहो भैया, 12 बज गए, और मनई कहाँ है? 12 बज गए? अरे और का देखा? कहाँ है? कौनी ओर से आवत है? मनइयन कहे रहन 10 बजे, मतलब 9 बजे आई जा भाई, लेकिन आयन ना। कहत रहे, तो का बाबू कहत रहे, कहत रहे, इनका जिनका तू कह दिया, भल जा लटक गए तू। कहत रहे, इनका जिनका तीनों जने मिल के लगवा ले। अरे, आवत होई कि जान लेट हो गयो है, आवत होई। आवत होई। सुने, एक काम करे, कनी पुरवा धाई दे, धाई दे कनी। बाबू रुका, 5 मिनट और देख ला, ओकरे बाद अगर ना आई, ना आई, तो ओकरे बाद कारोबार आगे देख। 5 मिनट देखा बस। हम तू हमार इतना पानी भर रहा। समोसा और उतने साला समोसा बस यही जात होए। कुछ खराब ना होए, मनई आवत हन, मनई आई। तू बैठे। बांध, बांध, बांध। लाल बहादुर, हाँ ई बतावा, 5 मिनट जगह आधा घंटा होइ गया। अब बतावा, अब का करी हम? हमार घुघरी गन्हात होए, साला गन्हाई होए, बसिया ये होए, समोसा न तू सब खाया और मनइन के आसम धरे हाथ गया। अब काउ बताई बाबू, जानता है, गाँव गए और इतना बढ़िया से उनने बतायन कि चला भैया, तहार बात बाटे, हम तुरंत आउब, तुरंत आउब, 9 बजे के समय दे रहन, कहन तुरंत आ जा, तोरे कहीं धान पूरा लगाए देबे। लेकिन देखा, विश्वास करो, कहीं ना जा सकत, आजकल लोग विश्वास रात ना है। इतना बढ़िया से कह रहन कि आ जाब, लगाई देबे। सुनो, हम कुल समझता ही, ये समझ मनइन पेड़े में खोंथा देते हैं। अब समझे? वो आई होई। हाँ, हाँ, मनई पेड़े में खोंथा देते हैं। एकदम होई गए हैं सोने चिरई, मनई मिलत नाई हैं। एक काम करे, कुल छोड़ा, तीनों जने चला, हम सब लगाई लिए भाई, समझे? एक धाई दे। हाँ बाबू, सही कहा था। चला बेरन उचार ले, और जौन उचरी लइए के लगाई दी। आओ, चला जा। सही कहा था, मनई भरोसे अगर रहबा, वो ये झुराई जाए। हाँ। चला, तीनों जने लगाई ले, ओकरे बाद जौन काम बाटे, एक काम करा, 4 रोज छुट्टी ले तू पढ़ाई के, जानता? ओकरे बाद चल लगाई दे। हमारा वो जौन काम बाटे, हम अपन डील करब आगे पीछे। और चला लगा दे। चला, अब की लगाई ले, चला, ठीक है, चला बाबू, चला। चला।